अरे भइल बियाह मोरा फूटल करमवा, अहि रे मोरी मैया रे, अहि रे मोरी मैया रे। एक तहु मिलल करिया बलमुआ, दूसरे हवै निकम्मा रे। हे, तू कहाँ जात हो? कहूँ ना यार, कहाँ जात है, कहाँ? तुहसे कुछु कहे रहन रतिया मा, होश है कि नाई तोहरे, कि होशवावे क परी हम्मे? ओ हऊ, खुशखबरिया वाला बतिया यार। हाँ, होश है। बौरहा सन कहा मौगा मरद, खाली भर ऐसे होशिये रही कि कुछ कदमो आगे बढ़ाइबो। कहे रहन रतिया मा ना, तिखारी का कहे क परी कि चलो चेक कराई दियो, कौनी कहे जियरा वरा मचलात बा। तो चलो यार, तैयार हुआ, कहाँ रोके हई? हमरे तरफ से तो कौनो गलतिये नाई है। हम तो रतिये मा कहि दिए रहन कि अच्छा चलेओ, तो देखी थे तू नौवे नाई लेथिउ। हैं, कैस बात दुआ दत्ता है, नौवे नाई लेत है। पहिन ओढ़ि के कोट वोट और साइकिल झारे पोछे कहूँ जात रहे, जब टोकेन है तब हंसाने है। औ यार देखो, जब तू हमें देखो ई, तो ई गाना हरदम ना गावा करो कि भइल बियाह मोर फूटल करमवा, अहि रे मोरे मैया रे, एक तौ मिलल करिया बलमुआ, दूसरे हवै निकम्मा रे। काहे यार करिया करिया कह के जरा जारे रहत हिउ? आखिर हम करिया है तो तुहू है, तो बात बरोबर है, तब काहे ताना मारा करत हिउ? एक तो करिया मिला हो और दूसरे निकम्मा हो, तो ना कही नहीं। इतने दिन से कही तो कौन कहे मन मचलात है कि जान पर जैसे कौनो खुशखबरी है, तो तुहे जैसे सांप सूंघि गा है। यही मारा हम अबही घर के कौनो मेहरारू न कनाई बताए है कि पहले अपने मरद से बताई। कयू बाजी यही घर ही में सबसे बताई दिए है खुशखबरिया, बस नजर आइ जात है तब फिर लड़कवे नहीं रुकत है। अब से तो खाली हम जानब और डंग डराइन। चलो हाँ। तो चलो यार, का हम कही थे ना चलो, मने खुशखबरी रही तो हम खुश नाई हुअब, लेकिन तो अगर जतो डंग डराइन बताई दी कि हाँ खुशखबरी है तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, सबसे तुहे बताओ परी। अरे तब जब डॉक्टर कह दिया तब बताइबे ना। अपने मने हम एकदम जानी था कि अब की हम माई बने वाली है, एकदम महलागत बाय, बाकी कभी नहीं के उसका। हे दुल्हा, अपने बहिनिया का लैली मुइली का सथवा। बोला ई, आय, केन कामे लागे वहू का तो का करब? अरे यार, चेक करावे जातू तो तू अपने बहिन वहिन का का करे ले लेबू, उनके कौन वहाँ काम लागी? तब जब तू अपने बहिन का लेबू तो हम अपने भाई का ले ली चिरकहो का। तो का भाई, सगा बहिन एक घर में ब्याह लाई तो हमरे दोनों बहिन होई जाई, और तोहरे दोनों सगा भाई। चलो सो हमें चली चारों परानी केन मुइली चेक कराई के जना हो कुछ रहा है। जा यार, एकदम तू बउरही हिउ। मने तू आपन चेक करावे जात हिउ तो का मुइली मुइली करे हिउ? कौनो जरूरी है कि तू माई बने वाली हो तो तोहार बहिनियो तोहरे सथवे? काहे? तू बड़ा बउरहा हो। ओहू का चेक कराइ देब सथवे ना। अउ ज्यादा तू बात ना दो दऊ, नहीं तो अब हमरे रिसिया लागी। लइका चलब अपने बहिनी एक तो चलब। अरे यार, तू उल्टो धार चलेलू, पलटो धार, कब्बो कब्बो दूनो बहिन से एतना जमाए लागी और कब्बो कब्बो मारू कइ लेलू घर ही में। चार चार दिन मुँह फुलौवल रहत, देखी थे बोलिए चाल नाई रहत। अच्छा रहे दियो, जब एक्के घर में दुई बहिन बियाही उठी है तो कहियो मुँह फुलाए रहब, कहियो मुँह। अब तू जानो, तहार बहिन जाने, हम का जानी। हेला तुम्हारा हो, हेला तुम्हारा हो, हेला तुम्हारा। हे सैया पेटिया में लरिकवा लात मारता। हाँ, हाँ। का हो, जैसे तुहा कुछ गन्हाए लागत था और गनावा नाई गा के सब पूरा करे देत हूँ। एक साल तकुल होए गबे ना लड़के ना बाले, हाँ। तो यार तू कहत हू कौनो खुशखबरी है जैसे तुहा जानी परत है तो चलो चेक कराओ ना। हे, चेक कराई ले भाई, तो जब तक खुशखबरी रही ना, तो 10 किलो ले लड्डू राही ले लिया जाई, गाँव भर में बटाई दिया जाई। और अपन जितना भी बरसा है वीडियो देखा था, यहीं से एक ठौरा फेंका बन के लोग के मुँह में गिरी गप गप। आ जाओ यार, ऐसन कहूँ होए पाहा कि यहीं से लड्डू फेंकबू तो अपने सब्सक्राइबर लोग के मुँह में गिरी। के जाने हमार लड़कवे ऐसे कौनो मेर करा पेटवा में के लड्डू ये फेंकी तो उनके लोग के मुँह में गिरे गप गप। वरना लोग बहुत खुश हुई हैं। ये 4 दिसंबरवा का हमार बियाहवा रहा। और तब से तिया गोरा तो अनहुल लोग। अरे तो यार, हमार तार शादी सब जने सोचत रहे कि होई जाए, और देखो होई गए। अब लड़को वाला होई जाए तो और खुश होई हैं। हाँ तो है तो कही थई मारा तो सोची तो 10 किलो ले लड्डू खरीद दियो कि जौने मुँहा मा डारी यहीं से उनके लोग के पहुँचे गप गप। लेकिन जे मुँहा बाट देखिए थई, मुँहा में जाई लड्डुया। अरे अच्छा खुशखबरिया पहिले रहा, तब बाहर से लौटे लाग्यो तो लड्डू खरीद लिहो और जहिया जे मुँह बइहैं तहिया लड्डू फेंक्यो। जाओ भला बा, कोनो दिन तारीख देखाइब। हम यही ताड़ लेब के के मुँह बाका देखा था तेकरे मुँह में फेंकब गप्पत से, आ? अब बतुआबू कि चलबू? जाओ अपने बहिन वहिन का तैयार करो। और हमहू जाइए का निकार दी, कोट पैंट पहन के ना आई जाब अस्पताले मा। अरे हमारे दुल्हा बहुत खुशी हुआ था हमरे। हे आशा बा काए दुल्हा मोटरसाइकिल चलावई, हमारे दुल्हा टूटही साइकिल चलावई। चलइबे करब टूटही साइकिल, जब नाक रगड़त रगड़त मोटरसाइकिल तहार बाप दिहे रहे गौने कर नाही, टूटी परी है वैसे। हो, तू बात बढ़ायो फिर। बाप हमार मोटरसाइकिल दियो जिम्मेदारी लिए रहे कि टूटा परा रहे तो बनवावे खा। ई कहि दियो कि तोहरे तेलवे ना बांटा था कि चलाओ। हाँ, तो जौने तू जानो चलो। चली था। आपा तो मिली सुनी तो जोता तैयार हो जाई साथे चले। हे एक लौकी, दुई लौकी, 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 लौ। पेट में की बच्चा बोली मौसी, मौसी। मुइली का अपने मौसियो कहवाई बिना कि चाची कहवाई। सगो बहिन एक्को घर मा बियाहल है तौ का? हम तो कहब, लाला रे, मौसी कहे चाची नाई। अरे, हमार भाईवा चिरकहवा मनबे नाई करी, उ चाची कहवाई। अरे अच्छा हुआ दे, पहले जान जेकर मना कही तन ते कहवाई नहीं। हाँ तो चलो यार, देर ना करो, चलो देखाई दी, नहीं तो फिर बाद मा रहन देबू, रात भर सुते नहीं देबू तू। का चाहत सुत वैसे तू? लड़कवा हो जाए दिन रतिया रोई, वैसा नहीं सुत पैबो। अरे यार, पहले चलो चेक कराओ, तब बात करो लड़का। हे हाँ, अच्छा उठी था। देखिए, चेक हम कर दिए हैं और ये सच में माँ बनने वाली हैं। हाय रे ददाई, कहिया? अब यही लागे डगडराइन। ओहो, अभी क्यों? कितने दिन का है? तुम कौन हो पूछ रहे हो कितने दिन का है? इनके पति हो क्या? हाँ, ही जाओ डगडराइन, तोहरे मुँह मा बाघी हुए। हमार देवर लागे दादा। और जौन हमरे बगलिया ही, वो हमार छोट बहिन हुए, एक्का घर में बियाहवा भा हमरे दोनों बहिनियन का। वह दोनों जने सग्गा भाई हुए, और हमरे दोनों मिले सग्गा बहिन। ओहो, गजब गजब की जोड़ी लगी है तब। नाम नहीं बताई पेशेंट तुम अपना? कोयली देवी। हमरे बहिनिया के छटकी जौन हमरे बगलिया खड़ी हुए, ओकर मुइली देवी। हमरे देवरू के चिरकाही, हमरे मर्दू को नरदाही। अरे बाप रे, मजा आ गया। गजब गजब थे तुम लोगों के घर के लोग नाम रखने वाले, जो इन दोनों भाइयों का नाम सेम मिल रहा है, तुम दोनों बहनों का नाम सेम मिल रहा है। ऐसे पेशेंट आते रहे तो हंसने को खूब मिलेगा। या डगडराइन, घलुआ घाटा मा हमरे छोटकी बहिनियों का चेक कइ दिया। उनका क्या चेक करें? क्या न हो के हुए? अरे ऐसे कैसे? कुछ महसूस होता है कि ऐसे ही चेक कर लो कि बच्चा है कि नहीं? मुइली रे, कुछ महसूस होत है, जैसे मना वना मचलात है हमरे घाट। सपना अपना देखत है सांपे वापे का फल वाला का है? नाही दीदी, अबहीं ऐसन कौनो बात नाही है, कुछो नाही, अपना सपना देखित है और ना मना वना मचलात है। तब चला, तब ठीक है, हमार बहिनी हमार सौरी निपकाई दी हम ओकर। लगता है दोनों बहनों में बहुत जमता है। हम तो पहली बार लाइफ में ऐसा देख रहे हैं कि एक ही घर में दो बहनों की शादी हो जाए और इतना जमे। यह लियो, नजर आओ तू डगडराइन, नजर आओ। अरे उ डॉक्टर साहब, आप नाई जाना जाई, एक मिनट नाई निभात। उ मूड मूड का बात है, मूड मा आई तो तनी भर निभाई जाई, और नाई तो हर घड़ी होबे करी। ये नरदाहे जी थोड़ा सीरियस दिख रहे हैं, सीधे साधे। क्या सोच रहे हैं आप? बस यही सोच रहा था कि अब तो बाप बन गया। ओ देखो, बाप बन गए तो कहानी का सोचा था, गोले फाद धरे, खुश ना हो पावत हूँ। क्या डगडराइन, कब से ही जान परी की है? ये क्या बुझौली क्या बुझा रही हो? कब से पेट फूली है? लियो, कह दिया। अरे बाप रे, मर जाऊंगी मैं। अरे नाही डगडराइन, अबही ना मरे वारे, हमारे ढीले बरिया निपकाई दियो तब। बतायो नाही है, जब तक पेट फूली नाही, हमरे घर का मेहरारू लोग नाही हमरे ऊपर विश्वास करिहैं। तीन चार जाइन डगडराइन खुशखबरी सुनाए, लेकिन उनके लोग विश्वास नाही करें, तो हमार हरदम हरदम नाही होइ जात रहा। अरे वो डगडराइन, हमार दीदी जानी नहीं पावत रही तो सबसे खुशखबरी बताई दिया करें। बस ये हो कि खुशखबरी नहीं है, नाही होइ जाए। कह दो डगडराइन ना, जब खुशखबरी घर मा बताई अपने बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी से, तो सभे जनी कहो, जब तक पेट सेट ना फूली जानो तोहरे कुछ नहीं है। तो अब की फूली तब तो विश्वास करिहैं। डॉक्टर साहब, डिलीवरी नॉर्मल होई कि ऑपरेशन से? अरे, अभी कहाँ डिलीवरी का समय आएगा, अभी 5 मंथ चल रहा है, 6-7 मंथ से पेट निकलना शुरू हो जाएगा ज्यादा ज्यादा। और का अंग्रेजी में बोल दी? छठवें सतवें महीने से पेट निकलना पता चलने लगेगा। तब तो बड़की माई वाई जान जाइए कि हाँ, खुशखबरिया सही है। बकर तो लड्डुइया लिया पर हम चाहे जौन हो बताई। रिपोर्ट हो देबू? हाँ, हाँ, रिपोर्ट देंगे। तो हे डॉक्टराइन साहब, जानत हिउ, वही रिपोर्टरवा मा ना कलमिया लइके नीक नीक चीज खाए का लिख दियो। घरा वाले बड़ा कंजूस हैं, खाली दाल भात तरकारी है कुल खवइहैं, और घर ही भैंस लागत बा, एक खोंच दूध दे दिहैं, बस होई गए। काजू रिया, बादाम रिया, गरी रिया, छुहारा रिया, फल रिया, फ्रूट रिया, कुल लिख दियो। बस कह दिया बा कि ऐसा ऐसा डॉक्टराइन साहब लिखी हैं कि कुल खाए खाना, खून कमी होई जाए तो ऑपरेशन होई। ओहो, जो जो मैं नहीं कह रही हूँ, जो रिपोर्ट में नहीं आ रहा है, वो वो तुम जाकर कहोगी। अरे यार, तुम कैसी पेशेंट हो? का होई, हम तो कोयली देवी होई। अरे वो रहने दीजिए डॉक्टर साहब, जो वो कह रही हैं एक कान से सुनिए, एक कान से निकाल दीजिए, उनकी ऐसे आदत है। कहे दो डॉक्टराइन, ए देखो देवरा इरखान, लिख दियो कुल, हाँ। अब देखत ही डॉक्टराइन साहब, का कहत ही, कहत ही इरखात हूँ। अरे यार, तुम लोग अपने घर पे जाकर बहसबाजी करना। कोयली जी, तुम्हारे रिपोर्ट में तुमको कोई कमी नहीं है, तुम अच्छी खासी हष्ट पुष्ट हो, समझी? नहीं खाओगी तब भी चल जाएगा, लेकिन खाने पीने पे ध्यान रखना। अरे अउ रहे दियो, हम जा घरा झूठे बोल देब कि है कुल खाए कही है, और जतना दवाई देबू कुल कह देब दूध से खाए कही ही। करोगी तुम अपने मन का ही। ऐसा करो नरदाहे जी, अपनी वाइफ को अब की बार दोबारा कहीं और दिखाने ले जाना, वहीं इनका ट्रीटमेंट हो, हमारे यहाँ मत लाइएगा। ये अंट संट चीज जाकर ऐसे उल्टा सीधा बताएंगी तो हम बदनाम हो जाएंगे। जो रिपोर्ट में नहीं आएगा वो जाकर ये बताएंगी घर पर सबसे। आप डॉक्टराइन साहब टेंशन ना लिया जाओ, ना हम कहूँ ना ले जाब, घर ही खइहैं पीहैं और नॉर्मल डिलीवरी होइ जाई घर ही लड़िका। ओ देखो कतना कंजूसी हमरे दाई होई। हम बाऊ देहाती उहाती तरीका से लड़िका वड़िका ना पैदा करे बहन, आई तो पढ़ा लिखा तरीके से ऑपरेशन से अस्पताल में होई तो होई। ख्वाब देखो कितना ऊंचा ऊंचा है, ये अपने मने करती होंगी घर पे, देखने में लग रहा है। अरे रहा दिया जाए डॉक्टर साहब, आप रिपोर्टवा रवा दिया जाए। और खाए पिए वाला बतिया जौन दीदी कहत ही, सही कहत ही। ये अगर कह दिहैं त ना कि डॉक्टराइन कही है कि नीक नीक फल अरिया, फ्रूट अरिया, मेवा अरिया, मिष्ठान अरिया खाए का कहे ही, तो वही मा हमहू उकारी भर देब कि हाँ कहे ही खाए का, कि जने घरा वाले मंगावे तनिक दीदी खावा करिहैं तो पढ़ानी रहिहैं। हाँ, पढ़ा रहब तब तो जोर लगाए तो लड़िका होइ जाई। हाँ, तो चलो यहाँ तक तो ठीक है कि कह देंगी कि डॉक्टर बोली थी फल फ्रूट्स खाना, लेकिन अब ये सब ये ना कहने पाए कि खून की कमी है, क्योंकि रिपोर्ट में खून उन की कमी नहीं आई है। कोई पढ़ा लिखा अगर रिपोर्ट देख लिया घर पे तो कहेगा कैसी डॉक्टर थी। अरे डॉक्टराइन, तू डराई गई, तू है ना लगाई बस। चलिए नरदाहे जी, रिपोर्ट देने ले जाइए अपनी पत्नी को, और जरा ध्यान दीजिएगा कि घर पे ये अपने तरफ से बातें बढ़ा चढ़ा कर ना कहने पाए घर वालों से कि डॉक्टर ने ये कहा, डॉक्टर ने वो कहा। इनको देख कर लग रहा है कि ये बहुत कुछ कहेंगी। ओ, तो इतना तो कहबे करब कि डॉक्टराइन कही है कि झउआ भर बर्तन ना माजे, पोछा ना लगाए, मसाला ना पीसे सिल लोढ़ा पर, और पोछा वोछा रोके हैं कि ना लगाए वगाए। बाप रे बाप, हम तो ये सब नहीं रोके हैं, काम तुमको सब करना है। वो अलग अलग प्रॉब्लम रहती है लेडीजों को, तब हम लोग रोकते हैं। तुम्हारे में तो कोई ऐसा प्रॉब्लम दिख ही नहीं रहा है। अरे डॉक्टर साहब, एक कान से सुना जाए, एक कान से उनका बात निकाला जाए। आपसे कह दाई कही चल के आप रिपोर्ट दियो। वह काव काव कह पइहैं, वका क्यों ना रोक पाए, आज तक ना रोक पाई। अजीब पेशेंट के चक्कर में हम पड़ गए तब तो। ऐसन डॉक्टराइन कि हमें डरात ही। हमें तुहसे डराए के चाही कि चीरफाड़ ना कइ दियो, तू हमें डरात हो। चलिए नरदाहे जी, मैं आपकी पत्नी का रिपोर्ट दूं और ले जाओ इनको यहाँ से। तब का यहीं रहा, जब होइबे होई तो आई। चलिए डॉक्टर साहब। एक दाई कलमिया से लिख दिया जाए कि खाए पिया वाला बतिया, जोने से दीदी खाए के मिले है। अरे चुप रहो, तुम दोनों बहन एक ही तरीके को हो। मैं ऐसा कुछ नहीं लिखूंगी, मैं रिपोर्ट के मुताबिक चलती हूँ। ले जाओ, जो मन करेगा खिलाना। बढ़िया आराम है डॉक्टराइन बा।